पहिया सही चलावत है कि नहीं? हाँ, सही चलावत है। अरे, अरे, आहा। अरे पगला, कहाँ रह गया? तोका हम पकड़ के ना ले आवत है। तो लियाए ना आई पाओ का? सजत बाटा ही, अब आए हुए बोहे 2 घंटा ले। जब लाइक लेके आओ जा। जब लाई हम इनको उसकावत है। चली जाओ वहाँ का वधन ना कर, बुझा लिया क्या हो जा? मार देब ना, टूट जाए मोहना। जाबो जूता निकाली हम। पहने ही ना 6 नंबर छाप देब हम वहाँ गलवा पे। हाँ, सड़ बक्कत है ना, आई गए। आइए। आ गया थे, कोटल्लो पहन कहाँ जाता है? कोटल्ला पहन के ना जात हुआँ, मैं चार ठे लवंडी देखे, कहीं जीजा आई गए, जीजा आई गए, तो का हुआँ हम पागल है जाब? ससुर ना जी, जिंदगी में पगलों ना घूमा था, वैसे फटा चिटा पहन के आज कोट पहन जाता है, हैं? तो अबे का दिक्कत है? अबे लेहे बाटी ने हम का होते का दोस्त के मांगे हैं। अबे जब हमार बियाह पर दे, जब दिन बियाह पर गए ना, तो हम तहाँ सिवाए 12,000 वाली शेरवानी। 12,000 नहीं, कहता 24,000 वाला सिवा हुआ तू। तो का हुआ, 200 वाला जौन भाड़ा मिलत नहीं, वही लेके अब दे दे, पहन लिया और शादी बीते धोई के ओका पहुँचवाए दिए, ठीक बा? 24,000 वाली ठीक पड़े, सही कहा था, 24,000 वाले सियाउब। और जौन कहा था भाड़ा अपना, अगर भाड़ा वाले लेबे ना, तो वही दिन हम गायब हो जाब। जौन दिन बियाह पड़ा रहे हमार, दूल्हा हेराई गया, दूल्हा गायब। हाँ, तो कौनो जरूरी ना बियाह हो जाए ससुर तहार। चला। हाँ। चुराऊ नहीं ते। बढ़ जाओ, बढ़ जाओ ससुर। जब लड़की वाला तुमसे बोले नहीं, 4 दिन बाद आओ, हम बरस चढ़ाओ, का दुकान है, लिया चलता है, वहाँ उल्टा काम करावाई। अरे, तो हुआँ चलब, लड़की उड़की देख लेब, लड़की कितना हमार दिल लागत ना ओकरे बिना ना, तो अच्छे से चलब, देख लेब, ओकर घर वगैरह देख लेब। अरे ससुर, नहीं तो लड़की वाले घरे आवत हैं, लड़के वाले ना जाता वहाँ चढ़ावे बर अच्छा। अरे, तो हम कहते जौन सब करे हुए हम करी, तो सब यही नियम चल के पूरा इंडिया में कि लड़की वाले अहीं, लड़की वाले अहीं। अब हम नियम बदलब, अब लड़के वाले जइहीं। तू ससुर ना कुल उल्टा पुल्टा करावत हूँ। चल बैठ। हम अबे क्यों ना, हम क्यों ना फॉलो नहीं करे चाहिए कॉपी। हाँ, चल अबे बैठ। हम अपन नियम अलग नहीं करी थे। तो तोहार नियम ससुर ऐसे बटबे किया, बैठ। हाँ, हम गाड़ी चलाब, हटा। कहिया तय सीख रहे गाड़ी? गाड़ी सीख ले, जब तू नहीं रहता ना, तो हम ही नहीं कर मिस्त्री बनी थे। तो तबे ससुर नपोरे हा, क्लच ब्रेक के ढीला रहा थे हमेशा। हाँ, तो हटा, हटा, हम चलाब, गाड़ी में चलाब। आज हम गाड़ी चलाब, हम कहते देखें कहीं दुल्हवा ना गाड़ी वाड़ी चला लेते। गिराए देही। गिराए बिना चप। हम एकर ना एकदम पक्का ड्राइवर ही। पक्का ससुर, हम कबहुँ देखे ना, अगर गिरे ना तो काटा तोहका हम। तो हमका ना देखे चलाऊ? नहीं। हम रात में चलाए तब ना देख पाए तू। ना, तै बैठ, नहीं गिरा देबे, तै भरोसा ना, ना। हटा। तू भैया ना उतरा बस। हम लेके चले तो हमरे पर भरोसा नहीं बे। भरोसा ना ससुर, तोहरे को कभाव ना रहता है। चल, चल, गिरौबा तो काटब तोहका। हम तोहका ना गिराउब। चल। चल, बैठ ताई। अगर चल। गिराए तो ना तोहर टकलाई फोरब और हम। धीरे चलाए। भैया सही चलावत है कि नहीं? हाँ, सही, सही चलावत है। अरे, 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 भाई हो। गाड़िया बंद करा, गोड़वा टूट गया। पगलू कहे हम चलाउब गाड़ी, मारा तू ना ससुर तू। हाँ? हमार गोड़ टूट गया, ऊपर से मरता हुआ हमका तू। का कहे है गाड़ी हम चला लेत, हम कहे हम चलावत ही ने? हाँ? तो इंद कहा ठीक चलावत है। गाड़िया उठावा अब। उठावा ससुर। अरे। ससुर, आई भाषा रहो गाड़ी चलावे के। रात में चलावत है। अरे माई हो। अब लागत बा हमार बियाह ना हो पाए। हाँ। ससुर बियाह कौनो जिंदगी ना होए। हाँ। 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 अब उठवा बिट्टी। इतना जागल नहीं, बुढ़ऊ उठाई ला। अरे माई हो। जल्दी चला, उधर तो बिल्कुल आइटम छूट जाए। हाँ। आइटम में ख्याल बा ससुर, गाड़ी ख्याल ना आइटम चलाओ। अरे भैया। आइटम में ख्याल बा इनका। जल्दी चला। हमार हाथ टूटा बा, तू इन कब्बे लतिया भगा दे लोटो। तो हिंद गया सही चलावत है। ससुर नहीं तो खेतवा में हिला गिरत बाटे तो का? सड़क नहीं देखाता आन्हर भा, हाँ? तो हमार ध्यान बाटी कि हम तोरे वाला खेले आगे। हाँ, हाँ। ध्यान बाटी क्या? चल। भगा दे लोटो, मार ना फाटिन जाए मोहना। बोला जी ना, अपने में यहाँ मिठाई उठाई नहीं देब। तो अपन हुर्रा शैतान हवे की चला। आवा। भैया, भैया लाओ तो चलाए, अब के ना गिराऊ। बैठ, बैठ तई, बैठ, हम चलाउब। हम कसम से ना गिराब, तोहार कसम। बैठ जा, कहत ही। बैठ जा, निपोरे है गाड़ी ना, बनवाबा तो है। चला, अच्छा, ना चला। चला, ना चलावे देबा तो। भगवती लुटू, हाथ तोरे हमार फाट जाए मोहना। हमरे हाथ में खून बहत ना, मार फाट जाए खपड़ैया। भैया, तू ना चलाए, बता, लावा हम चलाई। बकवास करबा ससुर, मारब है ना, मर गया बा। जल्दी चला, हुआँ आइटम छूटत होए। चल भैया, जल्दी जल्दी, पता न का तू से करत हाथ गया, सोवत रहबा हमेशा, कुर्सी उर्सी लगावे के नाय। आ गया तो। चला पकड़ा, बिछावा जल्दी से, पहुँचाऊ वाला होई। आओ, कुर्सी सही करा। रखा रे भाई का? कुर्सी सही करा। तुसे कुर्सी लगावता, चदरा बिछावता, फल फ्रूट मंगाइ लीन, बरच्छा चढ़ावे बदे माई बाटी नाई। माई गइन खेत भराई, अबे हमसे बताई नहीं है। उनका माई के ना कहत है, तोरे बहिनिया के कहत है, भाग गई। भाग गए? हाँ। अरे भागे वाली ना है, बतावत हूँ, इतना जल्दी भाग जाई हो? तोहका से कि घर में बाटे पता नाई चलत बा, कहाँ केसे प्यार करत हैं, केसे मिलत जुलत हैं, तोहका से पता नाई। अरे भाग ना होई, अब्बे कतौ गई होई, आवत होई। उ तो देखी सही के रहो। अब्बे उसे आवत हैं, कौन मुँह लगाए के बैठे थे। भौजी, तू ज्यादा जिन बोला, ठीक है, मेरे बहनी के बारे में। तोरे बहनी के बारे में काहे ना बोली? अब्बे आई है तो काव दिखाउबा तू? अच्छा, अब तू शांत रहा, हम कुल जानत ही, ठीक बा? अब बोला जिन, कौनो जनवाए ज्यादा, ठीक बा? तो जानत रहत ना, हिगवा दे होता, अब ये तो काव कही ही। अब हुआँ घरे से ओसही निकल चुका है ना, अब कौनो बहाना बतवाइन पड़े अब। हाँ, देखी तो कौन बहाना करत है, देखा। हाँ। चला ठीक भौजी, अब मूड जिन खराब करा, तू जा अंदर और चुनरी उनरी पहन तैयार रहू, तोहन तिलक बैठाए देबे। करम करई तोहार बहन सजा भोगी हम। जा चुप मार के तैयार हो, बैठू है तू। कहो भाई ये। हाँ, बोल। अगर हुआँ भौजी बैठउबा तो, हाँ, उसमें आवत हैं जान न जाइए। पागल, इज्जत बचावे खातिर कुछ भी करे के पड़े। इहाँ बैठाए देब, चुनरी ओढ़े रही, केहू थोड़ी देख पाए। चला ठीक है, तब कौनो बात ना है। एक काम करते, ये पानी लेके आओ, हम जाते पुरन के घरे। ठीक बा? ठीक है, वहीं तक ठीक है। रास्ता बा, वहाँ से लिया जाओ परे हियाँ ना के घरे। ठीक है। हाँ, जा। आगे। हाँ, उतर। लड़की कहाँ बा? मिठाई, मिठाई, मिठाई कहाँ बा? पगलू ससुर है तो पहले लड़की मिठाई हेरे चालू कर दी है। सही से रहा, जनमावा जिन कहत ही। लड़की कहाँ बा? लड़की कहाँ बा? देखा, देखा चीज देख ले का, देख ले। अरे कौआ भैया, आवा। आ जात गया? हाँ। नमस्कार, नमस्कार। अरे नमस्कार। नमस्कार। लड़की कहाँ भैया, लड़की कहाँ बा? कहत ही बेइज्जती जिन कराओ, पगलू। लड़की कहाँ बा? लड़की हेरे आई है। हम ना मिठाई कुल लेबे, इनका ना देब। तो अपन खा, तो अपन खा, ना मार टूट जाए मोहना। मिठाई खाए ससुर आई है नहीं। कहो यार, ऐसे घर ऐसे बदमाशी करत जात है से? ना, नाही, अरे वो लड़किया है, का मारत है ओका? देखत है ससुर बेइज्जती जिन कराओ कहत ही है। लड़की का दिखा नहीं, हमें लड़की बिना देखे मेरा चैन नहीं बे। सबर रखा, सबर। दिखाइहैं लड़की उड़की कुल दिखाइहैं, ठीक बा? अब कौन है? तुरंत तिलक के बाद में बियाह भैया ने परा दी है। अब वहीं नहीं लिया चला ससुर तू। हाँ, ठीक रहे। ठीक रहे। चला भैया, नइके घरे। हाँ? नइके घरे, यहीं गड़िया रहाई दे, वहाँ कुल व्यवस्था बा, चला। इहे ना व्यवस्था? नहीं। कितना दूर बा बे? अरे बा, चला, हे थोड़ी दूर बाहर आऊ। आवा। चला, आवा। चल। और जा। आइए भैया, ये घर है? नहीं यार, ये एडजस्ट कर, वो भाई, यहाँ पे की ना बा। ई ना होई। अरे यार, वो भाई, अपने घर है, यहाँ पे की ना बा। यार, कितना दौड़बो पैदल गाँव गाँव। आवा। इसे जान पड़ता है, ये विधायकी वोट मांगे। हाँ। अब तो भैया पक्का तहार ये घर होए ना? नहीं भैया, ई ना होई, वाह, देखा, वाह, वाह। वाह, वही अपना आवे की न। कितना टहरावत है यार। जंगल जंगल घुमावत है यार। ना रास्ता, ना डगर कुछ। भैया, यह घर तहार ना होए ना? नहीं भैया, बैठे, यही है, यही है, बैठे, बैठे। यही है? हाँ, बैठे, बैठे। बैठे, हाँ, घूर रे, पानी वानी ना पिया हो के? आइ गए का? हाँ। लाओ, लाओ, पिया। ले भैया, पानी पियो। अरे यार, तोहरा यहाँ गिलास उलास नहीं बाटे, मीठा उठा? गिलास उलास ना, हमरे खियाँ ऐसे चलबे करत है। अजुरी से? हाँ। पियावा। लगाओ, लगाओ, लगाओ। पियावा। बस कर। ले बिट्टी पियो। बैठा तो तोहरे घर गिलास उलास ना नहीं है, कौन सिस्टम है? अरे लगाओ, बताओ तो ही हम पिए। घरे घरे से बेर छोकर आले रहन से ना से आए। तू ज्यादा बोलता हू, पिए। पिए बे। ला भैया, पिए। बल्ले से हाथ धोआवा। ला। अब पियावा। हाँ। अरे, ए पगला, कितना सोखत है, बस कर अब। अरे, रहा दे यार। पानी बहुत नीक बा, पनिया में ना चीनी मिलाए हैं। ले जा, ले जा भट्ठा धरो। इतना बढ़िया व्यवस्था हम आज तक ना कतौ ना देखे। वही बिना तो आए यहाँ ससुर, ससुरारी क्यों अपन बेइज्जती करे? भैया, लड़की बुलाओ जल्दी, अब यार हो गया, हम जल्दी, भैया, लड़की बुलवाओ। पी भाई? हाँ। भैया, बुलाओ जाना लड़की। बैठे जा, कुर्सी बुलाओ तो ही। हाँ। पागलो ससुर है, जुतवा निकाल देता निचवा, चढ़ गया है पे पहन के। तो जुतवा इथे चलता ही बाबा, अब ये सिस्टम ही है। पूरे कमरा गंदा करता है ना, अब कुटबो करेगी। कमरवा गंदा बटवे की कहाँ साफ बा? ससुर, तू बहुत साफ है, पागल हो। साफ तो बटवे की तो उसी निकल आई। निकल ही है। जल्दी बुलावा, जल्दी बुलावा लड़की भैया। अब ज्यादा ऊट पटांग करबा ना, तो खेद दे मारता हूँ का हम। बस अच्छा होए ना। चल काट, चल काट। कलाकारी, कलाकारी। ए बा बैठी। हाँ। पता ना कौन तिलक बरेच्छा चढ़ा बा। का पहले ससुर, पहले घुघुट उठाई जात है? चलाऊ। भैया, हमका ई लड़की नाहीं लागत, लड़की बदल रहे हैं। हैं? हाँ। तो ससुर, स्कैनर लगा तोहरे आँखी में, घुघुटवा के ऊपर चीन्हत हा तू? करिए देखात, करिए ओकर हथवा गोड़वा देखा। पिछली बार जब लड़की दिखाए रहे ना, तो उ गोर रही। अरे, हथवा गोड़वा करिए होए, घामे सीधे काम के होए, करियाई गई होए। तोका विश्वास नहीं हमरे ऊपर? पगलू के इतना गलत करिहे रे, दूसरे के बैठे हैं। हम यार कहा थे तोहार भाई सही कहा थे यार, हमरे जिंदगी में जहर जिन बोवा। अच्छा रुक, हम देखा थे खुद ही हम, वही है दूसरा है लड़की। पगला यहाँ तू का गए थे, जेठऊ थे को का छुए, सहूर न पाती चला बढ़िया दुनिया भर कुपाती। अरे ससुर, नहीं तो चेक ना करब हम। कहो भैया, ये तो लड़की ये ना हो यार, ये तो करिए देखा तो शादीशुदा देखात बा। अरे, ई भौजी आइन बिट्टी के राह पेपर गए हैं, पेपर दे। अरे तो यार, ऐसे कहता हूँ होत है, बिट्टी चली गई पेपर दे, भौजाई बैठाई दे तू। अरे, तत्काल उनका इमरजेंसी में पेपर रहा, चली गई। ऐसे होत है यार, तोरा से गोरी, इतना फ्रॉडगिरी किया जात है। फ्रॉडगिरी रहा, पेपर रहा यार। चुप रहा, अगर उनकर पेपर रहा तो वो चली गई, का हुए थे, अपन पेपर दे, बिहान बियाहे दिन गायब रही, तो सुहाग रात में इनका बैठे हुए। ससुर, उल्टा सीधा बोला तू पागल हो। अरे तो वैसे बोलते ही है ना, बहन पेपर दे के भौजी के बैठा दे, तो का करी हम? ससुर ऐसे बोल जाते तोहरे के ना, जैसे तू बोलता है, हाँ, चुराऊ। चला ठीक बा, तू नहीं करवाता। हाँ? ये समय में कौन पेपर होत बाटे, जौन काली माई के बैठा दी है? ए बिट्टी, यूपीएससी के पेपर रहा। वो तो 2 महीना पहले होइ गए। अबे फिर ओकर जल्दी में आई है। जल्दी में आई हो, बहकावत है। बहकावत ना आई, देख ले अब। देख ले। अरे का तू सब भड़कत आ गया? चमार के तिलक बरेच्छा जवन चढ़त बा ले लिया, वो पेपर दे गए हैं तो बियाह तो नहीं सोए, का टेंशन नहीं है? काली माई तो ज्यादा बोला था, मोबाइल लगाई चढ़ नहीं ठोक बैठी हो। एका का इज्जत बचाए रही, जौन चटकाइले से आई हूँ। हमार इज्जत ना बचाओ, आपन बचाए हो। तोरे से घर के लड़की के पेपर दे, ठीक है? ज्यादा चाय चाय बोला जिन, ऐसे होता ना, घरे अपने तिलक बरेच्छा चढ़ाए होता, ठीक है? चाय चाय तू बोलता, हमसे ना बोलते, हमरे तक ये ना उल्टा होता है, हमरे तक ये ना लड़के वाले आवत है ना। अब का करी, पेपर दे चली गई, जौन दिखे जा तौन ले ले। तो फोन के ना बताए पावत गया, पेपर दे गए, एक एक पेपर होत है। हाँ, एक ही पेपर होत है। आई है। भैया, ऐसे होते यार, डायरेक्ट पेपर हो गए, पहले ना बताए पावत गए ना। बतावे के रहा, तू सब गलत करत गए भाई, एका माना जा, तू सब गलत किए। फोन किए तो हमसे इतना तेल फूक के आए हैं, इतना दूरी से गिर पड़ के रहे हैं, कैसे होए बतावा? हाँ, एका कहा खरुआ रहा, तिलक बरेच्छा चढ़ावे दे आ गया हमारे घरे, ऐसे कतौ होत है? देखा भाई, कबो धन जिन करत जा, जवन बाटे है, वही करावा। अब शादी के दिन लड़की बैठा दे जाए जाना, बाकी कार्यक्रम आगे बढ़ावा, हमें से लेट होत बाटे जाना। चला। खड़ा है, जा। चला, ठीक। हाँ, हाँ, करा भैया। चला, पकड़ा। पकड़ा। अरे, तो यही निशान सेब, अनार, अंगूर मिले, पैसा वैसा ना चढ़ावा जाता का? पैसा बियाह एक दिन मिलत, हमरे खिनिया ये चलबे करत है। चला ठीक बा, जवन मिले तवन ठीक है बे। जवन दिहा जाब चमार के ले ले। अरे हे पगला, हे। का साला वो बैगवा में भरत बाटे रे? ससुर ससुर, जब थरिये मिले बा, का बैगो में भरत है तैं? उ ठीक बा, बैग में ठीक रहे। मारबा ससुर, नाक बोर देबा तू। लड़किवा कुछ ज्यादा बदमाश दिखात बा यार हम्मे। ललचाहा नंबर एक देखत ना आएंगे, हाँ, असुर शैतान भए हैं, हाँ। हो गया, बरच्छा कंप्लीट। अब अपने अपने घर चला भाई, चला। चली तब हम? हाँ, चला। केस भैया, दुकान आ गया, लेन देन कुछ क्लियर होइ जाए, काव लेत जाबा तुसे? काव लेबे रे तैं, बताओ। हम लेब दो हंडा और एक दर्जन परात और खाए वाला खूब मिठाई और मजे के सामान खेले वेले वाला। सुन, लड़के वाला सामान लेबा तो ओकर गाड़ी घोड़ा और चैन अंगूठी न चाही? गाड़ी घोड़ा कुछ न दीजिए, एक ही गदहा दीजिए आई। हम गाड़ी घोड़ा कुछ ना लेब, हम लेब पैसे। जौन पैसा मिले ना, आधा मौक दे दी है। तो का कुछ ना, तू हमको मारत हो? ललचा हो नहीं तो। देखा भैया, कुछ मिले उले न, जवन हमरे गाँव वाले देही, दौरी पिसान उसान, उहे कुल मिले, और कुछ मिले उले न। अरे तो यार, और कुछ बढ़ाए दे, गाड़ी चैन अंगूठी के दिन साथ पागल आए है, थाल परात मांगत बाटे है, गाड़ी उड़ी दे दी है गाख के। ना भैया, कुछ ओसे ज्यादा न दे पाओ। चुप, चुप, पहले बात सुनो हमार। हमका सारा सामान चाहिए, हंडा, परात और घोड़ा, हाथी, हमका कुल चाहिए, मिठाई, खाए वाला सामान, मजे के चिज्जी उज्जी, और का उधर लड़की भले ना देबा, लड़की ना मिले चले, लेकिन कुल सामान हमें चाहिए। तो ससुर, जब लड़की ना देबा तब का करे है, बियाह कराई है? हम भैंसे ही हो गए हैं। खाए वाला मिले, खाए वाला मिले ना? हाँ, हाँ, खाए वाला मिले तो का। बस। हाँ। अब का चाहिए और? चल जाए रे अब। नहीं, इनके लाइक सोवा है ना, चल बताओ। मारा तो मुंह ना सुना, भाता जब भरू। उनके चक्कर में तुम हमका मारा था करिया होके। तो भैया हमसे तब चल रही हैं, चल उतर। चल। चल। भैया, हमका पैसा वैसा ना दे, जब मिलनवा। ससुर, मिलनवा खातिर उतारा है। पैसवा बदे ज्यादा खरवाना है। हम गले वाले ना मिले, लेकिन हमें पैसा चाहिए। बोल जिन कहत ही, आवा तो हम मिल ला। अरे, ए, ए। धरो, तोहरे लाज ना लगे, चला जा सीधे घरे। भैया, हम इनसे गले मिले। हाँ, मिल ले, मिल ले। भाग जाइए, जा, निकला, चलो, चल, भाई, चल। बाहर, सहूर नहीं। ओए, ओए। भाग जा, मेहरारू देखे ना, बस घुसे चला आए, गले मिले गए हैं, हाँ।